का बताई भैया, बहिनी लोग, अरे यही पतुआ, यही पतुआ सात घड़ी भर सोवत है, अगर कुछ बोल दिया तो जौन मेर घुघुआत है कि अब काव कही। भैया, हमरे घरे बंद ही है, दिन मा 11-12 बजे खाना होत है, राती में 11-12 बजे खाना होत है। अरे मारे भूख के जैसे कच्ची मछरी छटपटाओ, लेकिन यही पतुआ मारे उठ के जल्दी नाई बनावत ही। अरे जनी सुबहिया गई है नहाए, तो नहाए कहीं तो उनका मेकअपवा नाई होत है जल्दी। और बेटवा, बेटवा तो असिल मेहर मऊगा निकल गए। अब विश्वास नाई पड़ी बहिनी लोग, आजकल के बिटिया पतोहन कहिया खाए पहिरे नीक नीक चाही, और घूमे के, घूमे के हाट बाजार चाही, ठीक है? और तनिका जब कम पड़ गए तो कहो थाना पुलिस को कह दिए। अब विश्वास नाई पड़ी तोहरे सबके, हमार बिटिया आई जाए तो जौन मोटकी हथिया है, कौनो काम जल्दी से सपड़ी नाई, वह दाल भात सब्जी रोटी बनाई दे खाली। कहिया कर भौजाई आई है, अरे पना फुलौरी सुबहिया मिला है, ठीक है, चाय। आय, ई बुढ़िया कैसे बतुआत ही बैठी? भैया, हमरा खांसी आवत है, कहेन हमें भात ना दियो, हमें रोटी दियो। अब 2 दिन से भतवा सुन सुन धरत है। अरे हम कहेन कि गेहुआ का होई गए, कहे नहीं रोटिया बनाओ थी पिसना कर, कहा कि गेहूं धो धरे बाटी, अब हम झुराबे नहीं करा। अब बताओ भैया, इतना घाम होत है, इतना घाम में मनई झुराई जाए, ठीक है? अरे इनका गेहूं नहीं झुराने वही। अरे अम्मा, का होई गे? का कथा भागवत ले बैठी हो? हाँ, हम जौन बोली थे तौन कथा भागवत हुए, अब तोहार मेहरवा जौन बोले थी तौन प्रवचन हुए, ठीक है? हमरे बोले जहर धरत है, अब उनके बोले अमृत। अम्मा, इहे नाई निक लागत। हाँ, जौन बात हुए तौन सोझे कहो, का भैया लोगन से सुनावत ही तू? नहीं, भैया लोग का ना सुनाई, तो तुहे सुनाई? तू हमार कुछ सुनबा अपने मेहरवा का गवा, कि कब सुने है? हम कच्चा हो गए तोरे सास पतोह के बीच महिया, यही पिस पिस कई हमार डेढ़ हड्डी बचा है, यही महिया तोहरे दोनों जने के बीच में पिस के खाली। ना तू सोझे कहबू कुछ, ना वही सोझे कहिए। तू चार बात सुनाइबू, वही चार बात सुनाइए। खाली हम साला ये बात सुने खातिर पैदा भयन है। हाँ, तो पिसबे करबो, न मेहरारू सुनबो तो पिसबे करबो। कबो अपना तू निर्णय लिहो है कि केकर जान बचा है, केकर नाई है? पर जौन मेहरारू कह दिस, वो ले उड़ात हो तू, उड़ात हो। अरे भाई का अम्मा, बताइबू कुछ? आज हमरा 2-3 दिन से खांसी आवत रहा, डॉक्टर साहब मिनहा करे रहे कि भात ना खाओ, खाली रोटी खायो। अब तहार मेहरारू, तहार मेहरारू मारे खा के भटवे बनाए बनाए 2-3 दिन से धरत है, जानो? आज वकर भाई भौजाई कलिया आए हैं, आज 2 दिन से रोटी बनावत है, कहाँ से पिसान आई गए, कहाँ से आई गए, बताओ ई? नहीं, नहीं, सुनो, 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 हे झिंकू बप्पा, काहे नहीं बोलते हो? काहे नहीं बोलते हो? तोरे मुंह में बाघी सूंड़ी होई गए बाटे, काहे तो नहीं बोलत बाटे? तुमसे कहत रहे 3 दिन से, आज कही थे कि पिसाए लाओ, पिसाए लाओ, पिसाए लाओ, और नहीं गए पिसाए के लावे, तो काऊ बनाई डारी, अपन हाड़ मांस बनाई डारी, भात ना बनाई तो गए पिसाए के लेके आए, तब तो बनाई बाटे। नहीं, नहीं, सुना, सुना, सुना तो हमार सुनो। जब तुम्हें बतावा है कि कम से कम 4-5 जून का पिसान रहा है, तबे गेहूं फटक्का चक्की पहुंचाए तो पिस के चला आवे, तो तू काहे नहीं पिसवायू? तू काहे नहीं पिसवायू? जब तुम्हें पतियरी में डाले नहीं रह जात है तो तू धान कुटाइबो, और जब रोटी बनावे नहीं रह जाए तो तू गेहूं पिसाइबो। ई में तू काहे करत हो? काहे के तोर नैहरवा ऐसे होत रहा? देखत हो भैया, देखत हो, नरक हो गया। ऐसा ये सास पतोह लड़ी हैं और बीच में हमें पिसी हैं। ये पकड़ झिझोरिया, तू काहे नहीं बोलते हो? और वो हमसे कहें, तू काहे नहीं बोलते हो? वो कहें, तू नईकी माई वाली करत ही, ये कहें, तू अपने माई वाली करत ही। यानी कुल मिला के हम माइन वाली करी थे, चाहे नईकी माई, चाहे पुन्नी माई, नरक हो गया जिंदगी। काहे नाई बोलते तू झिनकू बप्पा, काहे नाई बोलते? काहे हमरे जियरा कटकुआई दिया था? कहूँ जाई ताल पखरा ले ली हम, तू काहे नाई बोलते? वह हमरे दादा दुई तीन बहिन बाटी तौन राज करत बाटी, और यह तोहरे घरे परी के हमार चौरासी है, जानियो। विश्वास नाई परी भैया बहिनी लोग, अरे इनसे हमें बियाह कई के हमार न करम फट गया करम। हमरे बहिन बाटी, बहिन लोग, उनके सास चौका बर्तन धरना, उठौना, पछरना, बिनना, कपड़ा लत्ता कुल कई के धई दिए थी। खाली वह गैस जलाई के हमार बहिन लोग बटुली में डाल डाल जान लो खाना बनाए के उतार दिए थी। और वो हमरे बहिन अगर ना करे, तनी बार मूड़ पिराई जाए ना, तो उनका बूढ़ा 15 दिन खाना बनाई है। और हमरे एक जनी बाटी तो नट्टी चढ़ी रहा थी हमरे, जाने हमार चौरासी किहे रहा थी। भगवान करे, हे माता रानी, ये सास केहू के न दिहो, केहू के न दिहो भगवान, केहू के न दिहो। जे निरहा तरसा होई ना कलकलान होई, केहू के सास न दिहो। हाँ तो भैया बाबू लोग, हम बरम बाबा कसम खा के कहित है, हम काली माई कसम खा के कहित है, जब हम जाने होइत ना तो हम बियाह न करित इनके घरे। इनके घरे हम पता ही नहीं, लेकिन ऊ तबल दरवा दही जरा पूत चंडुलावा ले जा हमरे बेटवा बोर देस, बोर देस कहे बहुत बढ़िया बेटिया है, एकदम सूर्यमन बिटिया है, बियाहवा कइ लियो। अरे तू रानी बनी रहबो, बैठ रहबो आराम से, बड़े काम काजे घर का बिटिया है। तो हम जब से डोला से ये उतरी, तब से हम जर गयन, जर गयन, कहियो सुख न जाने ने कहे। और इतनी कड़ाकुल कि यह टोला बोला तो वह टोला तक सुनात है। अरे अम्मा, तू ही चुपाई मार लियो, दुई ठो नात बात आहे, काव कही है आखिर मैया, आए मार के नाक कटाए ढारे थे, चुपाई मार लियो, बदियम बोल लियो। अच्छा, महतारी तू कहा चुपाई मार चुपाई मार ली तो केवल हम चुपाई मार लिए, यानी महतारी चुपाई मार लिए। मेहरारू तोहरे तनको हिम्मत ना है, तू कह दियो कि चुपाई मार लिए। अरे पहाटू क मम्मी, तू ही चुपाई मार लियो भली भाई। हाँ, काहे आखिर मा इज्जत बोरे हो? नाहीं, नाहीं, ई बताओ, हमरे भाई भौजाई आए बाटे दुआरे बैठा है, ठीक है, हम चुपाई मार ली। ये काव देखावा चाहत ही, काव देखावा चाहत ही कि हम दबाए घूमी थे, हम तहलका मचाए रही थे, काव देखावा चाहत ही, बताओ? हाँ, ऐसा, ऐसा तो तिल का ताल करत हू, कम कातिल नाहीं हो तू, कम कातिल नाहीं हो दादा। हे, हे ना किहू बूढ़ा, जानू कि नाहीं ऐसे तू हे, हे करत हिउ। कहो भैया, ऐसे तोहरे सबके भला जिंदगिया नरक करत हिन महतारी मेहरारू मिलके, आय? तई बताओ तो, जेकरे जेकरे घरे ई मेर होत होई। एक बात बताई दी बूढ़ा, जतना तुहें तमाशा देखावे क होए, उतना तू देखाई लियो, काहे से फिर तू मौका नाहीं पइबो, ठीक है? तू अब रियरहा हियरत हू, रियरहा काहे नाहीं चाहे रियरहा हियरत हू। बाप रे बाप, दुइ दिन भात बनाई दिए रहन, जहर तो नाहीं बनाई दिए रहन ना, खाई लियो तो कौन ऐसन बहुत बड़ा उ होई गए। अरे का होई गए जीजी, का तू ना दिया है वो? भला भलाई के भैया भौजी आए बैठा है, पूछत रहे हमसे कि कहाँ गई जीजी हमरे। एक बात बताई दी दखिनहा, बहुत लीपे के कोशिश ना करो, तोरा सब मिलके तो हमार घर फूके हो। लियो ले हाल, हम कुछ कहबे नहीं किहन, हम मिलके इनके घर फूके है। ऐसा ही दखिनहा, ऐसा ही, ऐसा बिना बात के रियरहा हियरा करत ही, चार गारी चार भात दिया करी है। अच्छा है जीजी, हमार बात मानो, चार दिन के लिए भैया भौजी आए, तमाशा न दिखाओ, जाने रे बूढ़न जी तब आदत पड़ा है, ठीक है, ऐसा ही बोला करी, चुपाई मारे रहो, चार दिन बाद अपन जब वो सब चला जाइए तो निपट लिहो, बवाला न करो। ठीक है दखिनहा, ठीक है। अब भैया भौजी है तो नाई बोली थे, वही सब जाए ना तो इन्हें ना दुई हफ्ता भतवे खवाएं तो इन्हों का जनी है। अच्छा, तू ढपर ढपर खाली ताकाओ, तोरे मुँह में बाघी चूड़ी होई गा है, अपने माई तू नाई बरज पावत हो। दादा, मैं क्या हो भूल के धरिया हो, दाई रोजी ना कराई बेटा पतोह के हो कहिया। ऐसा हमारी ते तो कोनो बात समझती है नहीं, आय? मोटकी तो है बउरही, तू तो समझदार हो, तुहें तो समझे के चाही। अब ओकरे मुँह पे कह दी नहीं तुअर गलती है, तो महीना भर ना दे रही, तो कहे में का जात है, तनी तू ही चुपाई मार लो, दुइ ठो शाबाशी कह देन करो, बहुत बड़ी नीक पतोह है, बड़ी नीक पतोह है, कहे में का जात है, आय? मनम चाहे गरियाओ 10 गारी, अपन गर्ज नुपकाओ, नाई करी तो के करी, या तो हम करब, या तो तू करबू, तो इसलिए चुपाई मार लो, फालतू नाई बोले के चाही, बैठ के राम राम करो। अच्छा, हम तो बवाल करी थे ना, वो तो बउरही है, बउरही निकल जाती। बात समझो, चार दिन के मेहमान आए हैं, चार दिन माई चुपाई मार लेता, कोई अन्ने मार लठिया लाठी, मार लठिया लाठी, देखियो अन्ने तो हम हरदी पिए लायक कह देते। अबहीं चुपाई मार ले मम्मी, खाली अबहीं चुपाई मार लो बस। अच्छा तो ठीक है, चुपाई मार लेत है, देखा तहर पहलवानी चार दिन बाद। भैया आज कैसो झगड़वा पटाए, बात के बाद में देखा जाई। जब गुस्सावा शांत होइहैं तो यही सासू पतोहिया के रहत ही, तब हम बेकार रहित है। और झगड़ा कइ दिहैं, अरे तब बवाल ना दे रही हैं। चुपाई मारे, बाद में देखा जाई।